हेलो, हाँ बोला। नाई उठाए फोनवा, झाड़ू मारत रहे, यही बदे ना उठाए, और काहे ना उठाए? अच्छा, हाँ, तोहें लागत आहे हम सोवत रहे। ये गिरस्ती में इतना काम बाटे, दोपहर तक हम सोवे करब। हाँ, अच्छा, हाँ, कह रहा पैसवा भेजे के भेजा नाई? काहे के? अरे तोहार पेमेंट ना आइ बा, मर जात है यहाँ, हम लड़के बच्चा पढ़ावत है, और हमें यहाँ लड़के उड़के पढ़ावे के बाटे, लड़के फीस जमा करे के बाटे, और खेत बोआवे के बाटे, कैसे कुल करिए अकेले बतावा? तू तो चला गया छोड़ के, मजा करत है परदेस में, और सबके जितना पड़ोसी अड़ोसी हैं सब अपन बोआई डाले हैं। हाँ ठीक बा, भेज दिया। ए बहिनी, हे हो। का हो दीदी, बैठे। और बाऊ ठीक ठाक? ठीक है बा दीदी, फोन आ गया, बतियाए लगा रहे कर। अच्छा, उ कुल छोड़ा, हम त कहत ही ना, हे भुलुर के जौन पतोहिए ना आई बा। हाँ। सुने है बड़ी नगद, गाँव भरे में एकदम सबसे अच्छी नगद मेहरारू आई बा। नईकी वाली ना? हाँ, जवन आई परसोइया जौन बेरहतिया रही। हमहू सुने झुल्लुर वो बतावत रहे कि बहिनी चला देखे आई, तो दिन पे बहुत काम रहा, बदे ना आई के। अब तू आई हो, चला देखे आई। हाँ, हम तो सोचते ही आवा चली देखी आई। सुने है बहिनी, उ मोबाइल वाली है। अच्छा। हाँ, जवन हो सुने ना आई है, मोबाइलिया कन्नी कवन, एप्पल बोलत हन का ओका? हाँ, एप्पल, उहे सेबवा वाली मोबाइलिया। अच्छा। हाँ, अच्छा। उहे लेके चलावत है खूब। और जब से आए बे सुने है, तब से मोबाइलिया ही चलावत कहो है। बहिनी, ये बतावा, जौन सेबवा वाली मोबाइल है, वो बहुत महंगी आवत होत है। हाँ, महंगी त आवत है। नहीं, उ त सेब वाली लेके आई है मोबाइल, यहाँ हम ऐसे एक संतरा वाली नाई जुहाता। तो बहिनी। एक मिला हमरे बाटा एकदम फूके ले डब्बा मोबाइल देवाए दे, अब चलावत चलावत हमार जिंदगी अरे बीत बहिनी, जाता। हे फोन उही बिगड़ी रहे, हम गवा बाटे मर गए, उन्हें भेजते नहीं बाटे। तोहे कम से कम यह बड़ा के मिला बा, हमें त इतना नान के मिला बा, उमन न मुँह दिखाए न कुछ। ते बड़ा दिखात बाटे, काम एक पैसा के ना बहिनी जानू। छोड़ा जात बहिनी, लेट होता, आवा चली उनकर पतोहिए देखी आई, बिहान चौथिया रही चली जात, देखू न पावत जा। चला आज देखे आई, हमहू कहिए जाए जाए करे रे। बहिनी, और एक बात, ई जवन लमकी नाई है हमरे बगलिया का, हाँ, हाँ। गई रहीन बहिनी बिहान देखे, कहीं ना आए, कहीं ओकर बहुत गाला चलत है, ऐसन लगे ना जैसे लगत एक आध साल आए भवा बोन का। चलत होई बहिनी, शहर के दुल्हन लेके आए हैं त का होई, चलत होई। हाँ, आवा चली हम ऐसे दूध के दूध पानी के पानी कही हाँ, आई। तो देखबू के पता जान बुराई करत होई, उन्हें ना हजम होत होई। तो सही कहा था। आवा चली देखी आई। चला, अच्छे देखे बहिनी। चला बहिनी, आवा। ए, रखा फोनवा, सब इंजक बतियाब हम। कहू अबे तक फोनवा चलुए रहा का? तो बहिनी बोले लग रहे, भुलाए गिरे, उन्हें बतौबे नहीं के। चल अच्छा काट दे। आवा चली। चला बहिनी। आवा बहिन, आवा, आवा। कहो बाबू, हाँ, बताओ। दुल्हनिया बाना कि चली गई? बाटे भाई। बाटे? हाँ। चला आवा बहिनी, बाइन चला देखिए, नहीं चली जाई, बिहाने अरे तो रुका, जाई। तू सब कुछ ले आए है, देखे भी दे, कैसे झुरवाई दे। अरे तो लिया है, पहले देख ले देबा, पहले सामान ले लेबा। अरे ओ नहीं बदे लिया, तोहे बदे ना लिया है। हाँ, अब न तोहे दे लाए रहे, मेहरारू दे लाए रहे तब। कुछ पैसा से ना लिया हो? देख ले तब लियावत देत ही तोहे। अच्छा, देखे के बाद जैसन होई बताऊ। ठीक बा। ना? अब ना, ना नगद हो, हमार पैसा चला जाए। आवा हो। अरे मारा बहिनी, बुढ़ऊ बड़ा ललचा, हाँ, तो हाँ। हो, कहा था कुछ लिया आए हो? अरे यार बहिनी, कैसे ससकत हो, पहले हमें जाए दे। अरे बहिनी, देखा तो नान मुहारा बनवा लिया है, शहर वाली मेरा। चलो। अरे, अरे दीदी, कैसे गिर गई दीदी, खड़ी हो जा। अरे मोरे माई। अरे मोरे माई रे, गोड़ त टूट गए हमार। अरे दीदी, तोहिन लगत नहीं। अरे के बा, उठा, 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 उठा। ए दीदी, खड़ी हो जा। अरे मरे, मैं कैसन दुल्हन लेके आई हम बतावा, गिर गई। लागत दुल्हनिया ना सही भी कहा, चला देखी तो। लागत ना दीदी तोरे। अरे माई रे। अरे चल, आवा। घबरा, चला देखा था। अरे दीदी, तू तो बैठा। पता नहीं कैसे गिर गयो। अरे मोरे बहिनी रे, आई देखा तहु बहिनी। तहु बहिनी सही कहत रहे जुल्लू रो बाबा। ए बहिनी, कहत ही सोना वोना नाई पाएब का, कतौ गहना पहिने नाई नहीं? नहीं दीदी, ऐसन बात नाई बाटे। सोना भले नाई पहिने, जोड़े लहंगा पहिने न। अरे बाप रे, हम लगवा देखा, 2 तोला खाइए हुए। और तो बहुत महंगा वाला आवे। हमरे सब जमाना में सरवा पियरी पहिन पहिन उतरत रहे दुल्हन, देखत हूँ। आजकल के जुग जमाना हमें लागता कुछ दिना बाद मेहररुअन पैंट पहिन के आवे लगी। अरे का का तो पैंट शर्ट पहिन के ही और बेल्टवा सोने के लगाई। अच्छा ए दुल्हन, हाँ। गोबर ओबर पाथ ले तू? ये क्या होता है? अरे गोबर मतलब जो अरे ऐसे पूछे ना बिट्टी, ऊपरी ऊपरी पाथ ले तू जौने का कंडिया सोलगाय के लिट्टिया चोखवा बनत अरे है। छी, ये क्या बोल रही हूँ, मैं छूती भी नहीं हूँ। कहो दीदी, बतावा इनकर अब ई हाल बाटे, कैसे करी? देहात में आई हैं। अरे बहिनी, शहर कहिन ना मरही, जौन घरा दुअरवा बना बना, इहउ कुल उफर परि जाए। देख लिहू, अई 2-4 साल रहइ त दा। भले बा इनकर जौन सास ससुर हन, बड़ा बाँव बाँव करत हन ना, पता चले ऐसे पतोहू आवहिन, चाहे मारे इनकर नास सड़िये धोई दे, देखत रहू। अच्छा बतावा, कहते मैं छूती भी नहीं हूँ। रुका, हम पूछी। ये त बहिनी धाई धाई सेल्फी लेत ही, कैसे हम मुँह देखाई आपन? हाँ दीदी, तू पूछा। अच्छा दुलहिन, गाना वाना गाय लेथू, नाच ओच लेथू? हाँ। गाना वाना गाय लेथू? हाँ, गाइत है। अरे गाना गाय लेथिन बहिनी। अरे बहिनी, शहर क हइन न, गावत होई, नाचत होई, और कौन एने से कामे बाटे? एक काम करी क्या? आई कही गाय दें रची, देखी जाए, मजा आई जाए हमहू तोहू के। बड़ा दिन होइ गाँव नाच देखे। बहुत अच्छा गावत होई, गवावा रची के त। गवाई? हाँ, सिर्फ गवावा। एक काम करत ही ना। हाँ दीदी। कही दी नाचा, हमहू तोहू देखी, मजा आई जाए। हाँ, अरे दुलहिन देखू, नचाऊ गवाई ना, का फायदा? अरे दीदी। हमहू आ रही, हमार अम्मा हमसे निमिया डरिया गवाए रहीन। हाँ। तब का ना? अच्छा। गवाई, देखी कवन गावत हिन। गवावा अच्छा। आजकल के बिटिहनी मस्त नाचत हिन कमर हिलाई के। हाँ, सही कहा। रुका। कहो दुलहिन। जी बोलिए। नाच ओच लेथू? हाँ। आई कौनो गाना पर रची के नाच के देखाई बिट्टी। अरे दुलहिन, रची के नाच गाय देतू, हमहू सब आ रहे हैं ना। हाँ। हमरो सब दीदी अम्मा गवाए बड़ा। हाँ, उहे तो। तो। मुझे शर्म आती है ना। अरे का गोइयां लजा, वही रची के नाच तू। हमहू सब दुलहिन ही है बहिनी, नाच दे तू रची के। चलो ठीक है, नाचती हूँ। हाँ बहिनी। अरे बहिनी, का रहा? अरे दीदी, अच्छा। बड़ी छरफर मेहरारू बहिनी। हे, कुल त छोड़ा, कहत ही कैसन ई दुलहिनिया के दाढ़ी मोछ जाम बा हो? अरे दीदी, का कहत हो, आजकल के फैशन हवे जानू। अरे बहिनी, सब फैशन में आग लगा जाए, इतना बड़ा बड़ा दाढ़ी मोछ। अच्छा देखा। बहिनी रे, हम त एको रुपया मुँह देखाई ना दे बहिनी, तोहे देखो दे। दाढ़ी बड़ा बड़ा रखे हैं और बरवा इनका छोट छोट बा, ई बतावा, कलयुग के मेहरारू हैं। सही कहत हू यार, अइसन त दुलहिन आजकल ना देखे। अरे भाई। कैसे बीते मरही, नास कइ देही ये त। हमरा उतने अरे गउँवा भर देख के गा, हमें कुछ कहेस नाय दाढ़ी मोछ के बारे में। इहो तो केउ नहीं बता रहा, कहाँ इहे से हमें लागत केउ नचवाए न होए। हाँ, सही कहत हो। तब कुछ और पूछे के पूछ ले बहिनी, चली हमार जिगरा हाँफता। तो इहे सेबो वाला मोबाइलिया है। तब बहिनी, हमहू अई रच के देख ले बहिनी, 50,000 के मोबाइल कैसन होत है। हमहू कबो ना देखे रे, आज देखत है। ई कैसन सेबे अस नाय बाटे ले। हाँ, लेकिन पिछवा सेबवा छपा बा। ओहे। ए बहिनी, ये इतने नाने के सेबे के 50,000 रुपया? तब बहिनी, इसी का मतलब बा? इससे बढ़िया बाजार में 2 किलो लेके ना खाई ले। तो पेट भर जाए। हे बहिनी, आवा चली, हमें लागत अब हाँ और कौनो नया रूप देखे के मिल जाए। चला भाई, बहुत टाइम हो गया। आई बहिनी, पाहुर ओहुर होई लई आवा द दुलहनिया, तोहर बड़ी नगद बा, तो तारीफ के जोने पाहुरवा मिल जाए। तो हो, पता हो बहुत नगद बाटे और बहुत अच्छा नचबो गावा करत है और लहंगवा बहुत बढ़िया पहने बाटे, बहुत गाँव भर में ऐसन केहू ना। ला, हम दोनों जन ले ले जा। ठीक बा, ठीक बा, आओ, ले ले बहिनी, आओ, हाँ, चलो, चलो, चले। ए दीदी, हाँ? मैं एक बार और नाचूं क्या? Oh, no, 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 no. अरे बहिनी, एक दाईं तू मुहारे करिया तोड़ दिहू। अरे दीदी, हम थोड़ी तो गिरे हैं, वो तो डैनिया चक्कर में गिर गए, भागत कहीं। इनका नाच देखे से अच्छा भाई हम सब घरे रह ले। अरे दीदी। हला तू पाहुर ले, हमें ना चाहे अरे पाहुर। उनका पाहुर हम ना ले बहिनी, देखा तो कैसे नाचत रही। अरे दीदी, देखा तो हमसे जब आवत रहे, कहत रही, "अम्मा तोहे गनवा सुनाई दे।" अच्छी बतावा। अरे गनवा आग लग जाए। तबही गनवा सुना दीदी ने, हमें बड़ा डर लागत रहा, कहीं 24 घंटा घूंघट में रहब ना हम अम्मा जी। अरे बपई रे बपई, हम तो एकदम डराइ गए रहे। आजकल का मेहरारू का बताई बहिनी, के घूंघट में रही तोहे लागत हमसे न ते घूंघट झूठा ही काढ़। अब चली घरे, मात करी, यहाँ टेढ़ होइ गया। अच्छा। अइसन पतो कभऊ ना देखे। अच्छा। पाहुरउ देहन भुकुड़ियान भुकुड़ियान कुल। अरे चली। मर तू बहिनी। अरे उठावा बहिनी। अरे दीदी, हमार गोड़ चमक गवा बाटे, तू तो हला ला बहिनी, तू तो हमहू ज्यादा जाना बुढ़ान जाता हूँ। अरे कालिक बिटी नहीं अब हाँ। उठाओ तो दीदी। अरे बापा। आवा चली। चल तू बहिनी।